हे भगवान, अरे घरा दुआरवा जान पड़ते फोटो स्टूडियो बनवाए ही, सजाए ही यही मेर के। अरे कहाँ हिउ सबे, तबहिने से गोहराई ते सुनते नाई हिउ। हाँ दीदी, आ देहन, बहुत जोर तबीयत खराब है। अच्छा अच्छा, बहिरवा निकरो, बैठी बाटे यहाँ दे हम। का करी दीदी, बहुत तबीयत ऐसा ही हमार खराब है, एक मिनट उल्टी पेट नाई बंद होत है। गएन ना डॉक्टर का देखाएन ना, तो वह कही मुर्रा पकड़े है तोहरे। हाँ? अरे बहिनी राम कहा दादा, ई मुर्रा पियाचिस बहुत बेकार होत है, खाली काहेन का होत है कि पेट झरत है। मने 15 हिनन या वही ठंडिया मियन ठंडिया मइहाँ हम जूझ गयन है, तूसे बताई थे भौजी, तूसे बताई थे हम लोटा धरे ताब नाई पावत रहे कि पावत रहन हुए। या तो वहीं जाई ढलखुंडी बाटे हमरा घरा पिछुआरवा, वहीं जाई दौड़ दौड़ बहिनी तो खेते में जाई पराई, दौड़ दौड़ वहीं जाई ढलिए मइहाँ। ई तो कहा बहिनी पतोहिया हमरे पीछे पानी ले ले भाग रहा है हमरे। तब दीदी ऐसे तो होता है। अब कम से कम 20 खुराक दवाई हम खायन होई। एक तो वैसे ही कमजोर हन, दूसरे का तीसरे दिन पेट झरा करत है, जौन कुछ खाओ तो मन कुल लस्सी निकल जात है। अरे नाही भौजी, तू रही कुछ, लेकिन जब से हमें लाथे तोरे पतोहिया आए, तब से और झरी गई तू। अरे नाही दीदी, ऐसन बात नाही है, कौन कब हम मोटे टाट रहन त ना। अब तू कतनो झुराई जाबो, तब भौ हमसे ज्यादा ही रहबो। हाथी कतनो झुराई जे, लेकिन सब कुकुरे के बल तो रहबे करी वकरे। हाँ, बनी तो हम कहन जाई दिए खे, भौजी के तबियतवा खराब है, भैया मेरे बतावे लागे कि मामी के तबियत बहुत खराब है, जाओ अम्मा दिए खियाओ। हाँ, बताए ना, नंदोइया से फोन करके बताए ना कि तबियत हमार खराब है, कह देवा आवे हमें देख जाए। पतोहा तोरे ना देखानी ना बही। आवत हुई दीदी, चाय पानी से हमर करम बाठी भैया। ए दुलहिन, दुलहिन। भागो बनी माने परी लुसरही बहुत हम्मे लागत ही। एक घंटा आए होई गा हम्मे, अबहीं तक ये पानी लेके ना आया है इन्हें। नमस्ते बुआ। नमस्ते, नमस्ते बच्चा, नमस्ते। बुआ, ले चाय पियो। और बुआ, सबे घरे ठीक ठाक रहत है? हाँ बच्चा, सब ठीक ठाक रहत है। कहा भौजी, तहार पतोहिया त हमें बड़ी होशियार रही। वाह रे भौजी, पतोहा त बड़ी टपाका लेके आयो। अरे दादा, साड़ी के बजाय अब तो ये सूट सलवार पहिनत हिन। का करी दीदी, सूटवा सड़िया पहिन के ना चल पावत हिन। त कहन अम्मा हो सूटवा पहिना करी, त हम कहन पहिना करा बच्चा, का करबो, सड़िया से ज्यादा पर्दा रहत है सूटवा मइहाँ। अरे भौजी, त का बिटिया पतोहा में कौनो फर्क ही ना रहा है? ई इतना दुलार नाई करे चाही। आज के दौर दुलार करे हो, काल के दौर तेरे मूड़े बैठी है, या का हम बताए जाए थे तुम्हें, हाँ। अरे दीदी, का मूड़े बैठी है? बड़ी बड़ी दुई कवर कई के ना दे है और का। भवानी पर जाए बहिनी, ई कोनो उतीरा ना भाई, कतना दिन इन्हें आवत जात होई गवा है, मुश्किल से 2 महीना भवा होई। इन्हें तो इनके मूड़े पर से घूंघट ना उठे चाही। चार ठो दियावर जेठा है, ससुर नंद है सभे, इन्हें तो एमे नाई घूमे चाही। हम तो जाने कि फलाने बिटिया होए आइन ही। डाल ले बच्चा मुड़वा पर दुपट्टवा। अरे बहिनी, का करे डाल लियो रहा दे के हियाँ दादी वजट बैठा है खैर, लेकिन तो यह में नीक नाई लागत है हम्मे। अरे कतने एडवांस है, या तो अपन मान मर्यादा नाई भूले चाही। अरे गाँव में ही, शहर में नाई हो बहिनी, सूट ना पहिना करो, साड़ी पहिना करो, जानी लेवे हका तू। लागत है भाई कि फलाने मोछिया दुनो जनी कटाई तब दाम लिया बाओ। चली जाए ना तो हमरे रिसिये लागी हियाँ से नी। आई गए भौजी तू। एक काम सुन ले भौजी, इन्हें इतना मन भर ना करो। मजाल नाई है कि हमार पतोह है क्या, मूड़े से साड़ी हटाए दिए, तुरंत नकुना चना चबुआई था एक एक जन का। ये कोनो फैशन ना हुआ है। ठीक है दीदी, चाहवा पियो। अच्छा, चाहवा तो हम पीबे करबे बहिनी। अम्मा, खाना में का का बनी? हे भौजी, कह दे तनिका हमें खातिर चार ठू सेउढ़ा बनाई दे हैं और चार ठू ओके पालक के पकौड़ी बनाई दे हैं और चार ठौरा वो बनाई दे हैं, हमें खातिर ननबरिया बनाई दे हैं और तनिका खीर बनाई दे हैं। बहुत दिन होइगा नाई खायन। बहिनी सुनी बुआ काव काव कहनी वह बनाई दिहो। ठीक है, तनिका दीदी जाई बल्ली जाई, बहुत जोर हमार मुड़वा पिराए लाग। हाँ, हाँ, जा बल्ली जा, लेकिन ई का कह दे पतोहिया तहार सफाई दे तनिका भर। यहाँ कुल चाहवा के कुल रखा है कटोरिया वटोरिया। हमें तनिका ई घिनैनिन काम बहुत बेकार लागत है भौजी। ठीक है दीदी, जाओ तू, अब हम सफाई दीत है। ई तनिका दे हम गाँव में टहरी आई। जाओ, जाओ दीदी, घूमी आओ। का करे अम्मा, तू बुआ का बलाए लिहू है? का करे हम बलाए ना बहिनी, आइनी हमें देखा आइनी। देखे ना आइन ही, भूजे खाए आइन ही हम्मै ये। ये चाहे जब हम बीमार होई तो आए के बहराए परथिन। जानती कि भौजी के हाथ गोड़ गिर गा होई, चली अब आपन राज पसार फैलाई हम। दलिदरिनियो आई पहुँच जात हीन। अतना का तो रुआब ना फेरा करे हमसे, हाँ। चलो ठीक है बच्चा, सही लो, चार दिन के मेहमान ही ना और काव। अरे भौजी, कहाँ जाती हो? अरे बड़की दीदी, तू कहिया आयु? पाए लागी बड़की दीदी। अरे खुश रहा, खुश रहा भौजी, दूधो नहा, पूतो फलो। और बताओ दीदी, हाल चाल ठीक रहत है? बड़ा मुआ लाग रहत वाला टाटी के, त हम केन जाई तनी घूम टहर आई। भैया वैया हमरे त कभो जाता ही नाई है कि जाए। कहा करे बड़की बहिनी, पौआ पूज दिन यही से नाई जावा चाहते, कुछ खाए पिए नाई रहत है। अरे आवा करे तो हम दूसरे खियाँ न ले आवा करी चाय पानी, हमरे खियाँ तो नाई पिए के हाथ है भौजी, का मुँह आता ही नाई है सभे। तब दीदी पूते बिटिया के बियाह गवन होइगा सबके? हाँ बहिनी, कइ दिहन सबके, जुग जमाना बहुत खराब चलत है, ई नाई जनती तू। हम सबके निबकाए दिहन, मुंजी बरारी सब अपने घरे दुआरे हैं। अब जीव निधरक है, मन कहे कहूँ आओ, मन कहे कहाँ जाओ, ना तो जीव टांगा रहत रहा घरे। अरे तब तो हइये है दीदी। अब वो देखा तोरे भौजाइन, बिटिया गटई लाग ही, बियाह नाई करतीन ही। लागत है कौने राजा घरे करिहैं, कहेउ ना दीदी। अरे बउरही बे, हम बहुत चक्कर कही भयन, बियाह गवन कई दिया, अरे बियाह गवन कई दिया, टोला टाटी में सबके होई जाता है, तोहरे नाई हुआत है, जब कहने जुआ नाई देखत है तो क्यों का करे? अरे यही खातिर हमसे एक चक्कर झटापट तो है गाँव से। अरे अब तो पतोहियो घरा होई गे करे लायक, तब काहे नाई कई दिया तीन ही? अरे हाँ, अबली तो बहाना रहा कि घरे केउ करैया नाई है, अब पतोहिया होई गे करे कइहाँ, तब कवन लरगहना लाग है, कहू इच्छा नाई कहत है करे कइहाँ। ओया बहिनी, पतोहिया के जुग ना कहा भौजी। देखो कबो सांस न लिया बहिनी, ना तो हाय होई कि बुआ आई ना, तब गईनी गाँव भर में गंधुमाइन ही। ओए बउरही भाई दीदी, तुहू जवन बात करथियो, बभने बात चल बिहार वहार का बा, हमें कोढ़िया के नाई डर बाटे बहिनी। तब वहै कहित है, बिटिया पतोह में तनको फरक नाई करिए ही निये। जवन सूट पहिन पहिन घूमत ही पतोहिया इनके, अरे बिटिया तो कुछ हरदम करत ही इनके। अब इनके पतोह जवन सूट पहिने रहती, ना मूड़े दुपट्टा, ना सेंदूर, ना बिंदी, ना टिकुली। अरे बहिनी, हम तो आयन देख के हैतास गेन। कहा भतारी काटा, जब तुहें सेंदूर बिंदी टिकली ना लगावे गया, त का खत्ती बियाहे खत्ती नहीं करी जात रही हुआ? सुहागिन के बहिनी निशानी का हुए, गलत कही त कहा भौजी। अरे ना कहाओ दीदी, ना कहाओ। हमहू गेन्हा दिया खा, ये अत्ता सा बिंदी बिटी हनन वाली लगाए रही। हई अगवा मंगियम तनिक भर छुआए रही वही गिलका सेनुरा। त हम कहन बच्चा हो, साल भर तुहें भर मांग सेंदूर लगावे चाही। हाँ, तब यह बोल के बयान है, चाहे नीक लागबे बहिनी, चाहे बेकार लागबे, हमसे नाई बर्दाश्त हुअत है। हाँ, नाई तो। आई का कत्ती निकली जात रही, मैं गलत कही तो कहो। जब तुम्हें इतना फैशनवा बघारे के रहा, तो बियाह गवन का कत्ते कह दियो, बप्पा सपने का तू ना करते। कमवा बुतवा कैसे करथिन दीदी? अरे हम तो जाइत है तो निकरे नाई देती नी पतोहिया कइहाँ। अरे कमवा बुतवा पे आग लागे जरई जाए। आयन है 1 घंटा तक बैठी रहियन है, जब गोहरायन है, भौजी तार पतोहिया नाई देखाती, तब मुलहरे मुलहरे, बहिनी चाय पानी बनावत होइहैं। कहा बहिनी तू आज के बिटिया हुआ, तू चर्र फर्र करे चाही। हमरे खें दुई जनी बाटिन, मजाल नाई है कि केउ आवा जहली दुआरी पे हमरे चूतर धरिस, तहली चाय पानी आई भराए परत है। 1 घंटा बाद पानी वहाँ चाय लेके आइन। तब वह हम कहे लागेन, बहिनी हम तो डराए, हम तो कि तेरे बहिन के बिटिया उटिया हुए हो। तब कहे ना हमार पतोहा हुए। त हम कहन बहिनी हो, एमा नून मिर्चा ना जान पता कत्थू करम लायक बना नाई है। तब उनका बूढ़ा लपेटत कैसे हिन। कहती न रे, वो हमें डॉक्टर बताए हैं ना, तीत मीठ नाई खाए खा, त वही से हमार पतोहिया ज्यादा तीत मीठ नाई बनाई सी। बहिनी कई दिन छिपाई बमाई, कल के दो टोला टाटी जनी है। गलत कही तो कहा भौजी, देखो कहो ना, परोदाई पूरा गांव जवार जानी के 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 मुंह में हाथ लगाई बो। का करे दीदी, का करे? तू से ना बताई हुई हमरे ख्याल से, लड़कवन के मन पसंद कई के लेके आवा है, त कहाँ फांसी लगाए मरी जाए। अरे बहिनी, यही तो बतिया, यही बतिया चुरत रही घरा में यहाँ इनके। वहर किचकिचाए के, वहर किचकिचाए, और जैसे हम जेकरे लेके जाए तैसे सब शांत हो जाए। हम्मे तो शक भवा रहा बहिनी शुरुआत में है कि कौनो मैटर जरूर है, लेकिन केहू बहिरिया नाई करीन। हाँ, तो वह है, ते दिन हम साग खोटे जात रहन, तो उधरिया रुक गयन, तो एमा बिछीवा चढ़ाए का, तो रुक के सझुआवे लागेन बहिनी। इनके घरे हुई, महतारी इनके लड़ाई। अरे ना से कटाऊ अपने मन का ही किहौ रहा, तब लिए भुआ गौ या कप चाय बनाए के राजी ना इनके बनाए दिए। तब हम सुनेन कि लड़कवा इनके मनपसंद किहे रहा। अरे तो लड़कनो वैसे कि बिटियो ना वैसे ही करिहैं, देख लियो चाहे ना करिन तो हमार मटका ना बदल दिहा भौजी। इनका जवन करनी बाटे भैया भौजी क हमरे, करबे करिहैं बहिनी, जस जेके महताई बाप तस तेके लड़के। हाँ, यही हुई अब। ए बुआ, फूफा का फोन आवा है। देखत ही तनिया केस गोहराती, लागत फलाने के बिटिया हुए, पतोहा ना हुए। आइ गेन, बताइ देवा आवत हीन। जा दीदी बतुआ ले दाई, हम तनिका साग खोटने ते गौधीरिका हुअन जाता है। फिर चली आई दीदी। हाँ बहिनी, आइब तो है, हमार घर चेरा नाई लागत है उनके। देखा भौजी, कहिउ वहिउ ना ना। अरे राम कहो दीदी, ई सब हम नाई करे जाइत है। ठीक है भौजी, जाई सुन ली फोनवा। हाँ, हाँ, जाओ दीदी, जाओ।